ए मम्मी। का बा चमेलिया? मम्मी, पैसवा दिया, जाई मेलवा। अरे चमेली बिटिया, केकरे साथे मेला जाती है यही दुनिया? ए मम्मी, कल्लू भैया जात है मेला, भदेलुआ जात बा, कलुटिया जात बा, गंगा जलिया जात बा। उन्हीं सबके साथे हमहू जाब मम्मी मेला देखे। नाही चमेली बच्ची, मेला में बहुत भीड़ रहत है, हम गेदहरन के साथे ना भेजब तुहका मेला। नाही मम्मी, हमहू जाब मेला। लावा हमका 50 रुपया दिया, मेला देखे जाब। 50 रुपया? 5 रुपया तो हमरे लगे हइये नाई ना बहिनी, ई कहत बा 50 रुपया हमें दे दिया। ए चमेली बिट्टी, रहाई दिया मेला वाला जाए का। अब तोहार दादी जइहें और जलेबी वलेबी ले अइहें, तो यहीं खाई लिहू घरे बैठ के। अरे चमेली बिटिया, नीन नीन गेदहरा नाई जाते मेला देखे। छोट गेदहरा मेला में जात है तो हेराए जात है। तो मम्मी, कहाँ ज्यादा दूर मेला देखे जाए के बा? यही अपने स्कूल तो जाबे। ये हमारे स्कूल में मेला लाग बा मम्मी। रिरिया वही कलुटौ रिरिया। का जानी कहाँ से इनका पैसा दे दी, कोई लहटाऊ का। अपने बाप से नाई कहते, अपने बाप से नाई कहते, जौन कमाई कमाई अपने माई के थम्हाई दिया थे। अरे 1000-500 महीना में हमहू के दे दिया करे, तो हम धरे ना रही अपने लड़कन बच्चन की ताई। चली बुढ़ंचा से भीख मांगी, तब जाए के कहूँ पाई। आगी लागे उखारी पर ऐसा मनसेधू। अरे का होइगा रे दखिनाही, का होइगा? देखती हा ललका जीजी, ई कोई लहटवा कब से हमरे पाछे पड़ा बा। मम्मी पैसा दिया, मम्मी पैसा दिया, मम्मी पैसा दिया। कहाँ से दिए मम्मी पैसा? तू ही बतावा ललका जीजी, कहाँ से दी हम? हम ना, हमका पैसा दिया, तो पैसा बता रहे हैं अपने। हम देखे रहे, पैसा दे रहे, 500 रुपया हमका दिया। देखती हा ललका जीजी, 500 रुपया जवन उहे हमार माई देहे रही ही, आवे लागन है तब। उहे लुकवाए के धरे है हारे गारे की ताई। आ ई कलुटवा देख ले बा, वही की ताई एकदम जिद बांधे बा। आ इहे जानी जा ललका जीजी, अब्बे जहाँ तुरायन 500 रुपया, कहाँ फिर एक्को रुपया बचे ना, खुटुर पुटुर में सब जाए उठी। वह 500 रुपया बचाए के हम धरे है हारे गारे की ताई। अब्बे कौनो दुख बीमार पड़ जाए, ना कौनो हैदी दैदी पड़ जाए, त कहाँ कैसे हम भीख मांगे जाब, बतावा ललका जीजी? हाँ, सही कहत है रे दखिनाही। ए कल्लू भैया, जिद ना करा। नाई ना तोहरे मम्मी के लगे पैसा, त का करे? कहाँ से दिए बेचारी? यह देखा, चमेलिया रोवती रही। मोला हम मिनहा कह दी, हम चमेली बच्ची मेला ना जाए, हमार बच्ची मेला देखे ना जाए। हम ना, हम जाब मेला, हाँ, हम मेला जाब। अरे ललका जीजी, एन्हन मारे यहाँ एकदम दिमाग चाट लिहे हैं। सही कहत है रे दखिनाही, सबेरहिन से मारे यहाँ एकदम अत्ती मचाई दिहे हैं एन्हन। मेला, मेला, मेला। पैसा न कौड़ी, मेला जाए दौड़ी। वही तो है ललका जीजी, पैसा कौड़ी हाथे में रहत है, त नीक लागत है। पैसा हुआ तो हमही न चली जाई थी मेला। हाँ, हरदम, हरदम तो जात बड़की अम्मा साथे मेला देखे। हमका कहिया लेके जात हो? अपना नई नई साड़ी पहिन लइहे और निकल जइहे मेला देखे। हमका लेके ना जातिन कहियो। कहिए से कहत रही हूँ, स्कूलवा पढ़ के मेला आए तो पैसा दे दियब, जाए देख लिहा, जाए देख लिहा। अब स्कूलवा पढ़ के मेला आवा तो कहत है हमरे पैसा ही नहीं ना। हमका पैसा दिया, हमका पैसा दिया, 100 रुपया लिया, 100 रुपया। हमार 100 रुपया लिया बा। कल्लू भैया 100 रुपया लिए तो हमार 100 रुपया लिया बा। मम्मी पैसा दिया, हम मेला देखा, मम्मी पैसा दिया। हमार पैसा दिया मम्मी, हमार पैसा दिया। अरे मोरी मैया, ई नानी नाना मरी है, कान खाई ले है। काव करा जाए हो ललका जीजी, हमार तो दिमाग खराब होइ गवा। हे दखिनाही, बस एक्कै उपाय बा। कवन उपाय ललका जीजी? देखो दखिनाही, पैसवा तो अपने सबके मर्दवा भेजते हैं बूढ़ा के लगा। तब का हो ललका जीजी, हर महीना नहीं तो मरिया मरिया धरती हैं। तो चल खदियार दिया जाए अनहन का, जाए वनही बूढ़ा से मांगे। You are right ललका जीजी। ई काव कहत है रे दखिनाही? अरे ललका जीजी, हमार कहे के मतलब एकदम सही कहती है तू। चला वनही बूढ़ा के लगे पठाई दिया जाए, जाए जाए वनही से पैसा मांगे मेला देखे की ताई। अरे मोरी जीजी, शैतान का नाव लिया, शैतान हाजिर। बूढ़ा आई नहीं गई। अरे हाँ तो रे दखिनाही, बुढ़िया अपना आई गई। चल अपने अपने लड़कवन का सिखाई दिया जाए, जाए के नहीं बूढ़ा से मांगे। हाँ ललका जीजी। ए कल्लू भैया, तोहार पापा कुल पैसा वनही बूढ़ी के देहे हैं तोहरे, वनही से मांग लिया। हे चमेलिया, बूढ़ी से पैसा मांग ले मेला देखे के ताई। तोर पापा पैसा देहे हैं तोरी बूढ़ी का, हमें ना देते बहिनी तो कहाँ से दी? वनही तोहार बूढ़ी कुल पैसा धरे हैं, जा वनही से मांगा। अब 100 रुपया हमरी ताई मांग लिही। अच्छा कलुआ, जब बुढ़िया पैसवा दिए लागे, त 100-200 हमरी ताई जुगड़ियाई लिही। ठीक बा मम्मी। दादी, ए दादी। का वा रे कलुआ? लावा दादी, पैसवा दिया, जात हई मेला देखे। हाँ दादी, हमहू के दिया, हमहू जात हई मेला देखे। अच्छा, त इहे सिखावती रही दुइनो माई। लावा दादी दिया, ना अब मेलवा खतम होइ जाए, त हमरे सब जाब। का रे कलुआ कोइला हटवा, कहाँ से हम रुपया दी? हम कमाए जात हई, जौन कमाए कमाए धरे है रुपया, कि तोहार माई दादा कमाए कमाए देहे हैं? जा जा ना अपनी अपनी माई से मांगा। मम्मी तो कहे नहीं जा दादी से मांग लिया, वनही पैसा धरे हैं। कल्ले में जाए जाए अपने अपने माई से मांगा, हम पैसा वैसा ना धरे है। जा भाग दोनों मिला। पैसा दी, मेला देखे जइहैं। जा भाग, जा अपने अपने माई से मांगा, जा। हमार मनसेधुआ कमाए कमाए दियत बा तुहका कि नाय दियत बा? जौन कहतिया कि केहू हमें कमाए के दियत ही नाय ना। ई बतावा बूढ़ा, का हम जाबे कमाही करे? जे कमात बा उ तो दियते बा तुहका ना। त काहे ना देतू लड़िकवन का जाए मेला वाला देखे? दिया 100-50। हाँ, हाँ, अपने अपने भतार का कमाई बहुत देखात तोहरे सब जनी। घर का खर्चा नाय देखतू। नून, मिर्चा, तेल, मसाला, दर दवाई, सुई दवाई, खेती बारी, एकै सबका खर्चा कहाँ से दियत हई हम? केतना तोहरा दू जनी के भतार कमाई के दई दियत बा कि हम बटुअर बटुअर धई लियत हई? कुल यही घर गिरस्ती में लाग जात बा, एक्को चवन्नी बचत नाय। का कहियो बूढ़ा, घर ही में कुल रुपया खर्चा हो जात बे। अब्बे वह काम तो अब्बे छोला चला जाए तोहरे। अब्बे तोहरे बिटियन का गेदहरे मांगते तो तुरंते तोहरे निखर जात। हाँ, अब हमरे सबके लड़िकन की ताई तोहरे नाय निखरत एक्को चवन्नी। कमाए कमाए दिए हमरे सबका मनसेधू, आ हमरे सबका गेदहरा तरसे। गेदहरे अपने नानी खिया आवत है, तो उनका दी ना, काहे ना दी? तोहरे सब जनी काहे छाती फाटत बिया? ए बूढ़ा, काहे हमरे सबका छाती फाट? जैसे अपने बिटियवन के लड़िकवन की ताई तोहरे निखरत है गड्डी का गड्डी रुपया, वैसे काहे ना हमरे सबके लड़िकवन की ताई निखरत? मर मर करी हमरे सब घर का टहल, अब हमरे सबका कौनो बैलुआ ना। लावा दिया बूढ़ा, घर गोइनिया के मेला हुआ, लावा दिया हमरे सबका 100-200 रुपया, जात है हमरे सब मेला देखा। कहाँ से हम दई दी रुपया, कहाँ से दी रुपया? कमाए कमाए देहे है भतार काटियो, रुपया मांगतिया है। का किहो बूढ़ा, हर महीना जौन दूधवा बिकात है, वकर पैसा कुल का किहो? कवन दूधे का पैसा? सब खर्चा होइगा। कैसे खर्चा होइगा बूढ़ा, कैसे खर्चा होइगा? हमरे मनसेधुअन का कमाई है कुल बटुअर बटुअर तू धई लिया। दूध बिकाए, दही बिकाए, वकै पैसा कुल बटुअर बटुअर धई लिया। केका दई दिहु बूढ़ा, कैसे चुकी गए, कहाँ चली गए कुल रुपयवा? बतावा बहिनी, मरी मरी गोबर पानी हम करी, घास पात हम लइके आई, कोयर हम काटी, गाय भैंसी का हम खवाई। आ ये बूढ़ा दूध दही बेच बेच कुल पैसा मोरियाए मोरियाए धई लिया थी। अरे ललका जिज्जी, धई नाई लिया थी, मोरियाए मोरियाए अपने बिटियवन खिया पहुँचाए दिया थी, बिटियवन खिया। बतावा बहिनी, यही से इनका करे के चाही? बड़ी बूढ़ा के निपुअर बनी है ये। कि तब अब्बे गरियाई जद्दे बद्दे इनका तब उहे नीक लागे। जब तक नाई बोलत है जानती है बूढ़ा तब तक। ई बतावा बहिनी, तोहरे सब जनी बतावा। सिरजी सैम्हारी हमरे सब। और रुपया लुकवाए लुकवाए अपने बिटियन का दिए बूढ़ा। ई अंधियर हुए कि ना हुए? अरे ललका जिज्जी, बिटियन का दिए के बात दिए, वो क्यों मिनहा नाई करत बा? मुला अब यस नाई कि जतना हुए कुल उठाए उठाए बिटियवन का खाली दिए, हमरे सब की ताई कुछ रही ना जाए। अब इहे तो या बहिनी, मेला देखे ताई लड़के रिरियात है। का बूढ़ा के 100-50 नाई आटत जुरत बा कि दे दिए लड़कन के हाथे पे धई दिए? अरे मोरी मैया हो, अरे का भा हो ललका बहिनी, का भा? देख दिया ललका जिज्जी, देख लिया ये हमरे बूढ़ा का अंधी। अरे का भा हो अम्मा, कवन अंधियर करती है बुढ़ौती में दादा? देखत यहाँ दीदी, सबका गेदहरा मेला देखे जाता है, हमरे लड़कन के लगे पैसा ही नहीं ना कि चला जाए मेला देखी आवे। बूढ़ा से मांगत है तो बूढ़ा कहती है हमरे रुपया नाई ना, हम कहाँ से दी? बतावा, कुल रुपया ये बटुअर बटुअर धरती है, ऊपर से कहती है हमरे रुपया नाई ना। पूछा इनसे ये का कह दी कुल रुपया? हर महीना कलुआ के बापा रुपया पठावे, चमेलिया के बापा रुपया पठावे, दूध बिकाए, दही बिकाए, वकै पैसा बूढ़ा धरे। आखिर कुल रुपया का कइ दिही बूढ़ा? हाँ, और का हो बूढ़ा, ई तो गलत बात या भाई। अरे जीजी, अब्बे इनके बिटिया आई होती और उनके लड़का आई होते, तब इनके भला रुपया निखरती। अरे जीजी, तब तो मंगाई जरूरत ही ना पड़त, अपना बूढ़ा निखार निखार देती सबका। देखा अम्मा, ई गलत बात हुआ। बिटिया अपनी जगह पे है, पतोह अपनी जगह पे है। बिटिया के दिया केहू रोकत नाई ना। मुला जो कहा कि पतोहियन का हक मार के दिया, तो ई तो भाई गड़बड़ बा। कुछ नाई, ये अगर ना आज पैसा दिए तो देखा कौन महाभारत होए घरे में। हम चलत हई यही लागे चमेलिया के बापा के लागे फोन करब। अब कहि दियब कि तोहार माई ऐसे ऐसे करत ही है। कुछ नाई ललका जीजी, बहुत होइगा। हमहू चलत हई यही लागे कलुआ के बापा के लागे फोन करब। कहि दियब तोहार माई ऐसे ऐसे खिलाड़ी खेलत ही है। हाँ, हाँ, काहे से हम तोहार सढ़ुआइन लगबै करी, वही मजाक करती रहे। अरे नाही रे, तोहन से ना हंसी मजाक करब तो कैसे करे जाब? बताओ, कै कै रुपया लियबा तोहन? कै रुपया लियबी रे कलुआ? हम 100 रुपया लियब दादी, 100 रुपया। हमहू 100 रुपया लियब। हे दादी हे, हमरा मम्मी के 200 रुपया दे दे। अरे हमार कल्लू भैया 200 काहे, 500-500 दे दिया था हम। लिया, अब खुश भया सब जने। देखियो बहिनी, तब्बे सब कहाथिन कि सीधे अंगुरी से घिउ नाई निखरत। जेतना मिठुआई मिठुआई बोला बूढ़ा से, ओतने कपारे चढ़ाथिन। एक्कै दाई गियर मलिहन बहिनी, तुरंते रुपया निखरि गए।